मोटको, ठीक से पकड़े वकड़े हू कि वैसे बैठ गए हो? काव काव तू नैहरवा से लाद लिहू बाटे, पूरा एकदम मोटरसाइकिलिया में धरे के सांस नाई बाटे। तू पंचमी खाए गए रहू कि वहाँ बोरा बधनी लादे गए रहू? अरे नाही बनवारी नाही। अरे अम्मा हमरे कहिन कि लिहा जाऊ, लिहा जाऊ, थोड़े गोझिया गुलगुला बांध दिही बाटे लड़िकवन खरती, यही बेगवा में धई दिही बाटे। अब अम्मा हमरे ढेर दिन से ना भाभी से चोरवा चोरवा के रुपया धरे रही, तो कहिन कि हे, हे बच्ची, हे बच्ची, अरे रुपयवा लिहा जा, तो रुपयवा अमान नाई बेगवा मा, अब ना हमरे परसिया मा अमान, तो हम कहन लाओ परसिया के ऊपर धइली रोडे पर की चले के बाटे, कवन हिया भुइयां में चले के है कि कौनो डर बाटे। ई तो ते बहुत बढ़िया काम किहिस रे मोटकी, कि जब रुपयवा धरे रही बूढ़ा, तो ते वका लइके चली आई। चल, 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 अब तो घरे मुर्गा भात कटबे करी। अब मुर्गी मुर्गा तुम्हें खाए खातिर ई रुपयवा नाई दिही बाटे, ई रुपयवा दिही बाटे, हमरे काने महकी सूट बाटे। तो कहिनी कि जा, हमारे मोटकी बिटिया गरीब बाटे, दे दी जाए के काम है, सुई धागा बनवाए दिए, ठीक है? अब ओकरा दिया के चलाओ मोटरसाइकिलिया, नहीं तो केहू लड़ाई भिड़ाई दियो, और आवे केहू लड़ भिड़ जाई ना, तब पता चल जाई। आधा रुपया दिए कहबो तब तो तुम्हें नहीं चलब मोटकनो, एका जाने रहो तू। और अगर रुपया दिए ना करबो तो अब्बे आ तुम्हें ही आधे रास्ता में हम ढकेल के चला जाब घरे। ए नैहरा के नाती बनवरिया, ई तो हमें दादा आधे रास्ता में ब्लैकमेल करे लाग दादा। अच्छा ठीक है, ठीक है बनवारी ना, तू हमें घर तक लेके चलो, ओकरे बाद घरे जब चलब ना तब तुम्हें हम पैसा दियब आधा। हे भैया बाबू लोग, देखत हो, देखत हो, ई मोटकनी हम्मे ना चूतिया समझ रखी कि घरे का ले चली हम करी, तब ओकरे बाद ई अपने लड़कियन का लइके बेलना पलटा लइके हमरे ऊपर भिड़ जाए और हुमुक के हम्मे धई दिए। लेकिन बनवारी इतना बेवकूफ नाई है, एका जाने रहो, आज बनवारी इनसे मोटकनों से आधा रुपया लइके छोड़िहैं। देखो मोटका, या तो रुपया दियो और या तो तू हमरे स्कूटर पर से यही लागे उतर जाओ। हम कुछ ना जाइत है, चाहे चुअर आवे, चाहे चंडाल आवे, चाहे भूत आवे, चाहे परियत आवे, कुल तुहे उठाए के बटोर के लेके चला जाए। हम्मे ऐसे कुछ मतलब नाई बाटे, हम्मे खाली खाल रुपया चाहिए का जाने हो। रुपया के मारा हमहू गए ना ससुरारी, लेकिन आवे लागन तो बुढ़िया, वो जौन घुसटवा बुढ़िया बाय, वो हम्मे 10 रुपया नाई दिस, सारा रुपया तो हम बटोर के दे दिस। लियो, अब हम स्कूटर रोक दिहा हन। अब तू या तो रुपया देबो या तो फिर यहीं बैठी रहबो आज। हे बनवरिया, रुक ना, चल चल, नहीं रस्ता मा ना कहूँ जो चोर डाकू आइ गए और लूट ले हैं सारा का सारा गोझिया गुलगुला हमारे का जान ली है। कलिया पंचमी रहा, सब चोर डाकू जानत है। और जौन पैसा ऊपर धरा है ना, इहो न ले है, ना तोरन में होई ना हमरन में होई। अरे हो देखो भैया, ई कैसे दुई ठो मनई दादा आए बाटे, एक ठो बंदूक लिहा बा, एक ठो तलवार लिहा बा दादा। कहूँ मोटकी कहत रही तौन बतिया सही तो नाई होई दादा। कहाँ जा रहे हैं आप लोग? सही सही बताइए। और जाने से पहले जितना सामान और पैसा और जेवरात जो आप लोगों के पास है, सब यहीं पर रख के जाइए, वरना ये समझ लीजिए कि हम लोग डाकू हैं, आप लोगों को छोड़ेंगे नहीं। बंदूक और तलवार हम लोगों के हाथ में है। और अगर अपनी जान की सलामती चाहते हैं तो दोनों लोग जितना सामान लिए हैं सब यहीं पर रख दीजिए। अरे हमारा बपई रे बपई, अब का होई दादा, अम्मा का हमरे कुल रुपयवा चला जाए, यही बनवरिया दहिजरा के पुतवा हैजा कटवा के जाती। कहन ना है का हैजा कटवा से कि गड़िया ना रोके महावीर सड़किया पहियन दादा, गड़िया रुका बाटे हमरे लोग के, अब तो हमरे लोग के दादा जनऊ चला जाई। हे भैया बाबू लोग, चाहे जे हुओ, लेकिन तो ई जान लो हमरे पास कुछ ना है भैया, जौन हमरे मोटकी भैंसिया मेहररुआ पिछवा बैठी बा ना, यही पास सब कुछ बा, यही का बंदूक लेके चाहे दाग दियो, चाहे तलवार लेके मार दियो भैया, लेकिन हम्मे छोड़ दियो। ए मोटी औरत, चल नीचे उतर और सारा सामान निकाल, वरना अभी गला काट दूंगा तेरा। हे भैया, जवन मन कहे तवन ले लियो भैया, लेकिन हम्मे मारियो ना भैया, लियो सब कुछ ले लियो दादा। हे बाबू, ये लोग तो मोटकनी कहे छेके फटे लाओ, तो हम भाग चली, कम से कम हम तो बचा रहबे। अबे ओ सांगा, वो साला जो आदमी था ना, वो स्कूटर लेके भाग गया है। भाग जाने दो साले को, ये मोटी तो हाथ आ गई है जिसके पास सब कुछ है। भाग जाने दो साला, एकदम एक पैसा उसके हाथ में साले के नहीं था, वैसे ही फटीचर था, चला जाने दो। चल निकाल, चल निकाल सब कुछ और जा पैदल घर। अबे ओ कालिया, सारा सामान उठा और चल। मैंने औरत को मार मार के मोटी को, भैंस को बेहोश कर दिया है, चिल्ला भी नहीं पाएगी। और उसका आदमी तो भाग ही गया। चल सारा सामान उठा और चल। हाँ चल साहब, चल उठा सारा सामान। आज बहुत मोटी रकम हाथ लग गई है। हे भैया बहिन लोग, भला का ना है, चोरवे चला गए कि नहीं चला गए? हम नखड़ा बनाए रहे, बेहोश हो गए रहे कि कौनो मेर के बची जाई, हमार जियरा तो बची जाए। चला गए, मानो लाओ उठ के बैठी। चली थे भैया लोग आज पैदल ही घरे, तब ओकरे बाद जौन ई बनवरिया स्कूटर लइके भाग गया और रास्ता में अगर न रोके होत ना तो हमार सारा सामान बचा रहत भैया। चली थे आज पैदल, तब उन्हें हैजा कटऊ का हम घरे बताई। वीडियो अगर पसंद आए होई ना भैया बाबू लोग, तो वीडियो का लाइक जरूर कर दिहो, चैनल का सब्सक्राइब ना किए हुए तो कर दिहो।